इतना सबेरे रे, बैग ओग लेके आए। जा ललका काकी, हमार अम्मा नाई टोकत, और तू पहिले टोक देत हू, जात है कोचिंग पढ़े। ये ललका जिज्जी, हम अपने बेटउआ के कोचिंग पढ़ावत बाटी, तने पढ़ लिख के कौनो अफसर बन जाए, कौनो लायक होइ जाए, हमरे बेटा ढेर कुल पढ़े आइ जाए। अरे कलुआ के माई दादा अंगूठा छाप रहने, तो का लड़कवा थोड़ी ना अंगूठा छाप रही? जो रे बेटा, ते पढ़ कल्लू, जितना रुपया पैसा लागे अपने बेटा के पढ़ावे में, हम उतने पैसा लगाब, लेकिन हमार बेटा पढ़ा तू ध्यान से मन लगाई के। कौने जगह हो देखना है कोचिंग क्लास खुला बा? हमहू तो ढूंढत हई अपने बिटियावा के कोचिंग करावे खातिर, लेकिन हम देखत हई कुल कोचिंगिया वोचिंगिया बंद बाटे। ये ललका जिज्जी, हम्मे नाई पता, ये हमार कल्लू बेटा पता के क्या है ना कोचिंगिया, तो यहीं रोज जाला हमार बेटा पढ़े। अच्छा मम्मी, टिफिन विफिन रख देउ ना, पनिया वनिया? हाँ बेटा, हमार बेटा, हमार सोना मोना बाबू, तुम्हें खातिर मैगी बना के दे, अपने लाला खातिर पानी दे बोतल में, नीक के पढ़े बाबू मन लगाई के। अरे ये हमार बेटा कल्लू, हमार लाल, तनी मन लगा के पढ़े ना, तने यह गउँवा के पूरा नउवा नाम रोशन कइ दिया, और पूरा टोला मोहल्ला के नाम रोशन कइ दिया हमार बेटा हो। हाँ, और यह घर के नाई, पूरा टोला मोहल्ला के नउवा रोशन करे, पूरा जिलवा के हमार बाबू। हाँ हमार मम्मी, तोहर आशीर्वाद रही ना तो हम जरूर नउवा रोशन करब ये हमार मम्मी। अब ऐसे नाम रोशन करब ना कि पूरा गउँवा में केहू नाई करे होई। ए मम्मी, 500 रुपया दे द्या, गुरुजी मांगे हैं फीसिया जमा करे के। ये हमार कल्लू बेटा, हमरे लगे नगद पैसा नाई बाटे। अब तोहरे पापा के लगे फोन कइके बताई दियो, तोहरे मोबाइल में फोन पे कइ दिया हमार लाला। तू जा, तू जा, बस मन लगा के पढ़े हमार बाबू। और खूब मन लगा के पढ़े हमार बाबू, तो पैसा कौड़ी टेंशन ना करे। हाँ, जितना पैसा कौड़ी लागी ना, तोहरे पापा से खटाखट देवाई हमार बाबू। हाँ मम्मी, पापा से कह दे कि भेज दिए पैसा, बहुत जरूरी है। हाँ मम्मी, तो भुलाए ना पापा से कहे के, ठीक बाटे? बहिनी लोग, हमें लगत बा कि कलुआ देखनहा के टोपी पहनात बा, टोपी चूतिया बनावत बाटे। और देखनहा पढ़े लिखी है ही नहीं ना, इही नाते ओकर चूतिया बनावत बा कलुआ। और ये देखनहा तुहें पता कइ लेवे चाहे एक आध बार कि कलुआ के स्कूल कहाँ बा। बाय चांस कौनो चीज छूट के घरे तो जाए रहब स्कूल बा, तब तो जाके धन्य जने दे अइबू। ये ललका जिज्जी, हम का करब जान के, जानत है कि हम कोई अच्छा पढ़े लिखे नाई है। ये ललका जिज्जी, स्कूलवा देख के हमार हाथ गोड़ कांपे लागल है, तो का करब जान के, तू ही बताओ हमार ललका जिज्जी। ये देखना, ये तोहर बेटउआ चल गए कोचिंग पढ़े, अब चली खेतवा में खेतिया बरिया देखे आवा जाई, और घसिया पाती एक मुठा ले आवा जाई। हाँ ललका जिज्जी, सही कहा तू, हमरो भैंसिया कब्बे से पाँ पाँ टाँ टाँ चिल्लात या हरियर घासी बिना। चल ललका जिज्जी। अरे ललका बहिनी, का कही, उ जौन मेर भैंसिया जाने भगवान सुखे भुसवा खा ले तो जर मर जात है। बिना हरियरा पाती के रात दिन ओकर सरकत नाई, का करी, बड़ा जियरा कचाइत है बाटे। इहे जीव कहत है कौनो गहकी वहकी मिले बेच बाच दिया, नहीं के झंझट हो रहा है। अब का करबू, शुरू से हरियर पाती खियाए आए हऊ। एक भैंस रही नोहरे के, शौक के मारे खूब हरियर पाती खियावत हऊ। तो हरियरा लाला खियावा, अब जनते हो या साइत कुल हरियरा पाती सुखा के जर गया बाटे, कहूँ एक दाना नाई बाटे। मने इतना तगड़ा दुपहरिया बा, एकदम झिलमिल झिलमिल करे बाटे, एमे मनई झुराए जाई, और घासी पाती तो बतिये छोड़ा। अरे चला ललका जिज्जी, अब्बे कहूँ ना कहूँ तो हरियर पाती मिल जाए हमारे जिज्जी। बस घर से निकला ना बहरवा, अब्बे देखा दुनिया के हरियाली देखे के पाइबू। तब चला देखना है, चला देर ना करा भाई, चला। बाबू भैया लोग, हमार अम्मा तो खुशी के मारे खूब पागल हो जाली कि हमार बेटउआ कोचिंग पढ़े जाला। अब हई बैग वैग फेंके जात तेला ना, अब चलत हई अपने छम्मक छल्लो के रानी के लगे फोन कइके बोलावे। तोहरे गलिया में मिले हम आइब ए जान, तो लैला पुदीना खिलाइब ए जान, पुदीना, पुदीना। का हो हमार पारो रानी, तू कहाँ हयू? तू काहे हरदम रोज रोज लेट कइ देलू हमार पारो? जानत हयू कि रोज तुमसे हम कोचिंग के बहाने यहीं आई थे मिले, तबो तू नाई टाइम से पहुँचतू। अच्छा ठीक बा, अपने माई दादा कपड़ा खींच के और जल्दी से आओ, हमार सेवा सत्कार करे, ये हमार करेजा। इतना टाइम होई गए, अबहिन देखा नाई पड़ी हमार छम्मक छल्लो। का हो, तू रोज रोज लेट करेलू? आ तोहार चेहरा बड़ा ब्यूटी मारत बा हो, दिने ब दिन तोहार चेहरवा लाइट होत जात बा हो, गोरहर होत जात हो, करेजा कवन बात बा हो? मने तो हमरे चेहरा गोर्राए में नाई तो हमसे रोज मिले आवत, हमरे चेहरा लाइट नाई रही, इतना प्यार करत है हमसे ये हमारे जानू। तब ऐसे ऐसे ब्यूटी वाला लाइट है हमरे चेहरा, ठीक बा, खुशी वाला। अरे हमार दादा रे दादा, अरे बाप रे बाप, यार देखना ही है, ई जमानवा देखा अपने कवन कोचिंग क्लास खुला बा। अरे ललका जिज्जी, हम का करी हो, का करी? ओकरे पापा के कवन जवाब देब रे बपई रे, हमरे कुछ समझे में ना आत बाटे रे दादा। हाय रे मोरे दादा, हाय रे बापा, आजकल के जुग में है देखा बित्ती बित्ती लड़के कोचिंग के बहाना कवन में रंगरलिया मनात हैं रे बाप रे बाप। अरे ई कलजुग चल गया बा, कलजुग रे बाप रे बाप। चाँद वाला मुखड़ा लेके चलो ना बाजार में, मैं पागल प्रेमी हो गया घायल तेरे प्यार में। तू तो हम्मे मनावे खातिर कुछ न कुछ तो गावा करेला हमार जानू हो। अरे हमार ददई रे बापा, आज तक हम अपने कलुआ के पप्पा जानू नाई कहन रे बाप रे बाप। ई केस भतरा काटी हमरे बेटवा के जानू कहती, अरे बाप रे बाप, का करी हम? कलुआ, ये कलुआ के अठवा करोछवा, ये दहिजरे के पुतवा, ई कौने कौने नानी के लइके बैठा है रे दहिजरे के पुतवा, बताओ ई। अरे भैया, बाबू लोग, मर्दवा, सामी लोग, ई आज कैसे बड़की अम्मा हमरे सबके प्यार में प्रकट हो गई दादा, अब का करी? अरे दादा रे दादा, अब तो रोज रोज के कोचिंग वाला हमार भंडवा फूट जाई रे बाप रे बाप। सबके पता चल जाए कि कल्लू कोचिंग पढ़े ना जात रहे, रोमांस करे जात रहे, रंगरलिया मनाए जात रहे। बाप रे बाप, अब का होई? कहो देखनहा भतरा काटो, लड़का पैदा कइ देबू, ओका हेरे खोजे भर के नाई है कि हमार लड़कवा कहाँ जात बा, कहाँ नाई जात बा। भतरा काटो, कवन कांड करत बाटे? खाली पैसा दे दे बिगाड़ दो लड़कवा का, हाँ? भतार काटो नहीं के। अरे हमारे जिज्जी, आज या घुड़कवा काटन है भगवती माई धैली है, यही खूंटा गाड़ के ना बान्हा भैंसिया खाने घमम ना तो हमरा नाम देखनहा नाई। अरे हमार ददई हो, एका तो हमें देखे के नाई मन कहत बा अँखिया से रे बपई हो। अरे ददई हो, यह मन कहत है हमरा अँखिया के नजरिया से कभी दूर होइ जाओ। बताओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी, अगर आज घासिंग ना आए होती हर तो कहाँ कहाँ एकर रोज रोज के हम रोमांस आशिकी दीवानगी देख पाइत हैं। कोचिंग के बहाना ई दहिजरा के पुतवा कहत रहा, "मम्मी हमें 500 रुपया दे दे, मम्मी 500 रुपया दे दे, टीचरवा फीस ली, फीस मैडम जी।" आ यह दहिजरा के पूत गोरहर का, यानी भैंसटऊ फीस दिया था दहिजरा के पूत। चला घर, तुहे पता चला घर। ई करौछिया के बक करौछिया के मारब झटो उखार उखार भतरा काटो, ये नहीं फीसिया दियत रहा दहिजरा के पूत, ये नहीं फीसिया दियत रहे हो। ए मम्मी, केहू ना बोला हमरे करेजा के, हमारे जाने मन के, ठीक बाटे? नहीं, ठीक नहीं खाई। अरे ये दहिजरा के पुतवा भगवती गाड़ा, अरे तोका हम पैदा करेन रे दहिजरा के पुतवा, ये माई जन नानी बैठी है ना, ये नाई गोरहर का भतरा काटा पैदा करेन, ठीक बा? आज चला घरे, चली त घरे, तोरे पापा के लगा फोन करी थे, कही थे आ जल्दी आ, एका ये मेर मार, ये मेर मार के एकर आशिकी दीवानगी छोड़ दे, बहुत बहुत बिगड़ गया बा तोहार बेटवा दादा, बहुत है। अब हाथ तर के ना आई दादा हो, नकिया बोर दी हमरे सबके रे बपई, इज्जतिया मिट जाई रे ददई, का करी अब हम?